जा धान नहीं खा, तू का घासे चरत जा, कुछ धानो खा, तब कुछ घास चरा, तब पेट भरे, कैसे भरे? जा धान खा ले, धान खा ले, पघाई जा जल्दी ले चली, और ये घासे चरत जा, हाँ, जा घासो खा ले, घास खा ले, धानो तबे पेट भरे, नहीं पेट न भरे कहूँ। ए, बकरी की। नदिया के बीचे जैसे नैया डोले। अरे यार, अरे यार, ये काका त हमार पूरा धनवा चराइ लेत हैं यार। रुका तो हम इनका हम बताई थी, जब इनका जय बार देखे तय बार बोले, लेकिन सुने ना हमार कौनो बात। रुका त बताई थी इनका आज हम। रुका। कसो काका, तू तो यार हमार पूरा धनवा चरा लेता है यार। धान चरावत ही यार, लखत ही भैया बैठा है, धान नहीं खाए से एको बार। अरे यार, तू यार, कल हम तोका समझाए, परहों समझाए यार, तोहार रोज रोज के यह धाना होइ गया है यार। नहीं, हैं? हम धान नहीं चरावत है, हम घास चरावत ही ना, धान कहाँ चरावत ही यार? तो गलतफहमी आज धान चरावत ही, धान नहीं चरावत ही। अरे यार भैया, अबे वह हुएं से हम देखे यार, अभी ये बिना हम गाड़ी वहाँ खड़ी करे। अरे देखे होंगे जानवर है, निकाल जाए, पड़ गए होंगे का यार, का दोनों का और कितना हमारा नुकसान होता है, का देखा यार। नुकसान तो है, एक तो साला यार, देखा था मशीन मिलत ना, ना कटवावे के हम लखत है। नहीं तो कटवावा, नुकसान तो हर एक को न हो पाए। अब हम बकरी देखा था, यहाँ चरउबे नहीं करब, आगे बढ़ा दे। हाँ, तो हियाँ जब हटावा एक बकरी ओकरी, और दूसरा नंबर, अब हमू दिखाया ना। ठीक है, जा। हाँ। हाँ। अब एक हटावा हियाँ, आज तो बतावा। तू का करबा, केहू धान चराइ लेबे? हाँ, धान कहाँ चरावत ही यार, बैठा ही मेड़े के, धान कहाँ चरावत ही? अब उतनी दूर से हम देखे तोका, कल हम तोका समझाए तो काहे लेके आया है भाई तू? तोका दिखाबे न भवे सही यार, हम तो देखते ही बकरी हमार काहे के हमरे अखियन दिनौरी पकड़े है। हमका दिखाबे न करे। दिखान हो तो कहबे न करते। बगैर दिखाए घर से गाड़ी से सुन बेफालतू हम लेके चला आए। हाँ, तो घरे से आया, ठीक आए, बकरी न परे पाए। हाँ, तब बकरी उकरी का अपन विशेष ध्यान दे करा। हाँ, ध्यान दे। हाँ, एक बकरी हियाँ से हटाए ला। बुलावा अपने बेटनऊ को, उनसे हमका तनी काम रहन, ठीक है? जल्दी बुलावा उनका। बुलावत ही, आओ, जा बुला के लावत ही। हाँ, तो उनका तो एक काम है। हमार उनका हम कई दिन से हेरत हैं यार, उन मिलते ना ना। और तू हियाँ धान खवाए पड़ा है यार। अरे, बकरी चरावत ही, धान का सो तू हियाँ का करता है? रात गए हो। का करता है यार, इन धाने खवा लेता तोरे बाबू इनका। चल। ये बाबा, पूरा धान खवा लेता, देखत है। ऐसे खवाई है, बाबा, तो ऐसे धान खवाई है। अरे अच्छी बात है, केहू धान के नुकसान करब, अच्छी बात क्या? अरे यार, धान नहीं खात रही यार, वह बात करता। हमरे बाबू कबो धान चराई नहीं सकते न, बतावत है। अरे यार भैया, हुआँ से हम आए ना, तो देखे, तो इन खड़ा होके फिर हाँके न बकरी। काहे हाँके न, बताओ? यार, आए होबे, हम मानते हैं, लेकिन चरत ना रही हो यार। अरे यार भैया, हमरे सामने की बात है, आँखी से अपने देखे, दोनों आँखी से। अरे यार, आँखी से न देखबे, का काने से देखबे, वह बात करता है। नहीं, ऐसे तो मान लो, देखात ना, सुनात देखा, बस। सुना, ध्यान से तू देखे न होबे, दूसर केउ चरावत रहा हो यार, फिर वह बात कर। का बाबू, तू धान ना चरावत रहा ना? नहीं, धान नहीं चरावत रहा। बता। अरे, ये बकरिए तो यार, ये बकरिए तो हम देखे यार। अरे यार, दूसरे एक बकरी रही होए, देखे होबे, बात करता नहीं यार, हम बताओ ते, इनका देखे, ये बकरी देखे, ये चरावत है, दोनों जने बैठ के आराम से मस्ती है, बकरी चरे में रहूं अपन मस्त है, ये गाना गावत है बैठा। अरे यार, चुप रहा यार, फिर वह उल्टी सीधी बात। नुकसान भैया क्यों कर ना कर दे बाबू साहब। बात बतावा, जौन हमका लागे कि हाँ, सही में चीज करत रहेन। अब वह आ लिया, तू झूठिन झूठ बताए रहा, का होए हो? तो ऐसे यार, केहू के नुकसान ना करावा भाई। अरे यार। को भाई, अपने पेटवे खातिर ये सब करे है भाई। अरे यार, नुकसान ना करता है यार, भयकरा यार, फिर वह तू बात करता है, तई मान ला चर लिहिन तो उसी का हो जाए? नहीं, अरे तो यार, का करबे यार भैया, ऐसे सब के चराए लेबे हम। अरे यार, सब कहे ना चराओ, क्यों कहे ना चराइहे यार, का करे सब कहे चराइहे, वह बात करते हैं। अरे यार, हम देखे तब आए हैं यार, अपनी हमका कौनो उड़ानी, पहले का बतावा। देखा, अब हमारा मूड होता है खराब, फालतू बात जिन हमसे करा। तो का करबे तू, यही हमका मार देबे? अरे यार, मारा बना, लेकिन यार, नौबत आए तो हो सकत है, ऐसी बात ना है, लेकिन बात ये है, अब वहीं चरावत ना रहो, ये तू झूठ बोलता है। अरे यार भैया, काका झूठ जिन बोला, चरावत रहा कि ना? चरावत रहे, मुझे बकरी नहीं पड़ी रही। अरे यार, अब तू बदल गया, सब बात खत्म करा, इनका हम काहे भी नहीं बोला, पता है आज? पैसा कब देबे हो? यार, पैसा मांगत है का तू? पैसवा कब देबे का, पहले बतावा। यार, कौन पैसा? जब उनके सामने देहे रहे, राम खिलावन काका के सामने, तो का हम देखा भाई, हमरे पैसा वैसा याद ना आवता है, वह फालतू क्या? का तू हमार पैसो डुबा लेबे का यार? यार, दूसर बात करते हैं, आप कहाँ उठान पहुँच गया, बतावा ता। नहीं यार, पैसा हमका चाहिए बा, हम जानता है, काम है, जानता है। अब यार, मांगत है तो यार, का बताई, छोड़ा भाई, करा यार, ज्यादा तुहू फालतू। का बाबू, उनकर के हम फालतू में पड़े रहा था, वो करी, का जरूरत रही चरावे क्या? नहीं तो हमका भाई पैसा चाहिए, इतना कैसे ठंडाई गया एक बार गए? ए यार, हैं? ठंडा ना गए यार, कब हम गरमा रहे, ऐसे तो हमेशा बोलत है यार। नहीं तो हमका भाई, ये सब कुछ ठीक है, धान उन अब कह दो हियाँ से हटा लें, बोकरी ओकरी हियाँ न चराओ करे। अब दूसरा नंबर, हम बतावत है। पैसा हमका पूरा दे दिया भाई। आज कौन दिन है आज? देखा भाई, दिन हमका ना पता है, सीधी बात ही, मेरे पास पैसा ना आया है बस। तो कब होए पैसा तोहरे लगे? कब होए, देखा जाए, कब होए, जब होए देब यार। तब तो यार, लइ जाबे तो हमका साल, 2 साल, 3 साल लइके चला जाबे यार। नहीं, तोहका ना लइ जाबे यार। अरे पैसवा हमार लइके चला जाबे यार। हाँ, एक काम तो हमार काम साला लगा रहे, हमका देखा था बिजली के बिल भरे के है। तो यार देखा भाई, हम तोहका वो सब ना ठेका लीने, तो वो का भरे का है, का ना भरे का है, लेकिन पैसा देब, अबे थोड़ा टाइम लागे। भैया देखा, हम कुल ना जाइत, हमका कल पैसा चाहिए, हमका जाए के कल बिजली के बिल भरे। का बाबू, कुछ पैसा वैसा रखे बाटा का? पैसा कहाँ बा भैया? पैसा नहीं बाटे? नहीं बा, बाद में हो जाए, दे दी। चला ठीक है, पैसा बाद में दे देब, हमन कौनो ना है, जानत है, हुआँ तो भाई पैसवा लाइके 2-4 हजार कुछ हो ना जाए, जानत है कि नहीं? चला ठीक है, वो बात ठीक है, ते पहले अपने बाबू कह दे, बीरा हमरो बनाए लेंगे। तैं कहा था बाबू, सुरतिया ना खवा दे, हाँ? हाँ, ठीक है, सुरतिया खिला दे। लेकिन धनवा भैया काका जिन खवावा हमार। नहीं यार, धनवा ना खिलाओ। हाँ, यार, हमार भाई पैसो दे दे भाई। यार, बात खत्म करा। काहे बिना के यार, हमरो जानता, आज हमरो भाई तबीयत ना ठीक है, कल जाए के हमका बिजली के बिल भराए, जानता है? देखा यार, जब पैसवा होए तब देंगे, अरे कहाँ पैसवा बा, पैसवा हो गया तो ओकर दे देंगे, जमा कर दिया है। पैसो, सुना। अरे यार काका, वो ठीक आते पैसो हो जाए, आज पता है कई दिन भले है? कै दिन भा? कै दिन भा? यार, कै दिन भवा यार, 1-1.5 साल तो होता है, वह बात करते थे। 1-1.5 साल कम है कि ज्यादा है, का बताओ? ज्यादा हो गया, ज्यादा। ज्यादा समय होता है ना? हाँ, समय ज्यादा। का बाबू, तू फालतू बात करता है। इनका कह दो। दे दे के रहा। अरे यार भैया, ई पहले बतावा, ए हमार पूरा धान चराए लेता है। बैठा हो, बैठा, तू सही बताओ, बैठ। बैठा। ले बैठे का आया, बैठे तो। हाँ, तो बैठा। हाँ। ई पहले बतावा, ये हमार पूरा धान चराए लेता है यार, कोनो अच्छी बात जे? तो ये चराए लेवा दे यार, सब फ्री के धान है, का करबे? अरे यार। देखे यार, बतावा तही यार, फ्री के धान है, इतनी मेहनत है, मन लागत है के उगावे में। वो तो हमहू पता है, लागत है। जौने समय करबे ना, तब पता लागे दोस्त। अरे, अरे यार, पागल हो गया, धान उन ना चराए, झूठिन के बतावत है उहे। हमहू धनवा खेतवा करे आई, हमारे के कोई चरौबा नहीं करे, हम फिर चराए ले। तो ये तो बतिये है, वो भाई घरे से आए तो ये हम काका डाल दे रहे, दुइ ठे बोकरी यही चरत रही। दुइ बोकरी के ना चरे यार, 10-15 बोकरी। वह तो यार। अरे यार भैया यार, हम जान ला का बताई, एक इन्हीं के ना, दो तीन जने के हम समझाए, कलहू काका के हम समझाए, कलहू चरावत रहे। चुप रहा यार, कल एमुर लाइक। लेकिन आज लेके चला आए, आज लोग अपना परे हो। हाँ, देख ले, कहा तो अपने मोहन चराए हैं, देख ले। ना बाबू, तू चुप रहा, फालतू की बात करत, तू शांत बैठा रहा। हो, रो, रो, नहीं, धनवा में चरावत हो, तोका धान नहीं मिला था। अरे यार, तुहू बताए यार, देखा, सुना, तोका चुप्पे से बतावत है। हाँ। इनका खेतवा बगली पर जात है यार, चराए ले तो थोड़ा बहुत बोकरियन के पेटवा भर जात है। पेटवा ना, गइयो बोकरिया सब छोड़ दे, सब चल ले, का करे का? अरे का यार। हो, एका पहले बतावा। हाँ। तुहू आधा पगला ही यहाँ का, मान ला हमरे के हम चराए लेहन, तो का दूसरे के बेचारे के नुकसान करो बे? अरे हाँ? यार, कम कम तो आधी बोरिया धान खाए तू, कह दी थी। आधी बोरिया के धान में कितना चाउर निकले? कितना निकले? आधी बोरिया से कम निकले, अउ का? हाँ, तो आधी बोरिया से कम निकले, तो ओका बेच लेबे, तो एक जान ला, मोटकवा या महीनका कम से कम 2-3 किलो मिल जाए। अरे यार, छिया बनिया ना बोला है, तू ऐसे बेचे उचे के बात करता है, ये धान ना चरे बा, सीधी बात ये है, फालतू अरे बात है। यार, हम देखे हैं यार। के बताए तोसी? अरे यार, हम देखे के बताए कब रहा यार, का तू देख दे, तू हम अपने आंखें काने से देखे यार। सुना, जब बोकरी चरावत रहत रहे बाबू ना, हमहू चराई थी, तो हम ये देखत रही थी कि वो अगर आवे लागत तो पहले से बोकरी हाँक ली धाने। हाँ, तो मतलब, एक मतलब पहले चरावत रहबे। ए यार, देखा तू, देखे वाली बात करा ना, देखा हाँ, तो देखे ना तब कह। अरे यार, तो यार, हम बकरी नहीं पड़ गई का? वह बतिया अब ला यार, तोका सबका हम का समझाई? देखा, आज तो जौन होइ गया, होइ गया, ठीक है, दोबारा हियाँ देखाई ना चाहे बकरी। देखा, हमका तो देखे ना हुआ बकरी चरावत, तो का देखाए के चाहे? तू तो अबहीं आवत हा, तू ना देखे है। अरे यार, देखे ना, ना अबहीं आवत हा। चराओ, तो बंद हो गया यार, देखिए कहाँ था। तो तोका हम बकरी चरावे के ना मना करते, मतलब हियाँ जिन चराया बस। काहे ना चराइया यार, बात करता, तोहार धनवा ना चरे और का? हाँ, तो धान हमार नुकसान भा, तो जान ला अब तेरी भाई बर्दाश्त ना होई। जनता राय इनके जौने पतरी में खाते हुए पतरी में छेदो करत है इन्हें। का हो काका? नहीं यार, ऐसे नहीं। देख ला भाई, अब देखा जौन होइ गया, होइ गया। अब लेकिन भाई बकरी अपन संभारे रख जा भाई। ठीक है, अब तू ठीक है। अब देखा तो सीधे बात क्या, देखा तब बोला, ओकरे पहले हाँ, देख, बोलब ना, हाँ। अब की डांट चिकवा बोलाओ, उठा ले जा भाई बकरी। ये कैसे यार उठा ले गया? अब भाई नुकसान एक दिन आदमी बर्दाश्त करे, 2 दिन, 3 दिन से इनका समझावत है, 3 दिन से। कल समझाए, परसों समझाए, आज फिर समझाए। अब लेकिन भाई समझाओ ना, अब की डांट बकरी बहाना, भैया लेके चला जा, जा तू उठा ले जा, देखे तोरे कैसे इतनी हिम्मत किया, तू उठा के दिखा। अरे तो यार भैया, इसके हम नुकसान ना करावा। चला ठीक है।